का राम कर ले रह जा। मोटका ओलरी यहाँ खटिया पर उठ ना सकत यहाँ। भाई तब उठा ताई, देखा था कौन सा सारे ओलरी बाटू, भाई से। काहे केतना उतरेस करी है? बोलू नहीं भाई। ये मामा। अरे, का छुअत है रे? इनके गाय मार के जान लिया। करे चहिया बानी। जाओ ना, मोटका से मांगतू ना चाहिए। इनके तो गोड़े के तरे आग धरी बा। चाहे ना, तोका आग दे दे भाई। आ तुहे भी आग खा ले। जाई दयाई। तो गरम ही है। जा चाहिए लइके जा जल्दी, चल लाती। अरे लइ जात ही। अम्मा ले चाहिए। लो, एक जनी के देखो कहे यार, ऊपर पकड़ा। तो कहत यहाँ कि चाह ना तो का आग दे देबै। खूब बढ़ाए यहाँ, न रोए मुड़े हाथ धइ के तबै कहिए। अब हम आगिन खाब तेन का खियाऊ। चल पी ले जाए, जे कहे दे जौन कहत हई। कहाँ जाती है? जात है खेते, एक जने मरत हैं, दिन भर पानी उनी ना दे उनका। तो हाँ, तो बोल और जानत है, माइक का मार बिगड़े लागो। माइक हुकुम तू ही डोलाए पाबू, हम डोलाए ना पाबू उनका। चलो ठीक है, लग जा सीधा। हाँ। कह दे का मरत हैं, बिलात हैं, सब का बा कहिए। जात है, मऊ रोक देबे। तनी बेरी खेते में मरत हैं, अब अपना एक जनी घरे में दुइनो जने बैठा रही हैं दिन भे। अब खेते में पठाउब ना हमहू उनका। हाँ, कस माई? का भाई? का खाऊ कि ना बे? हाँ, खाए। एक जनी यहाँ उनकर गोड़ आगिन पे धरा रहत है। जाए दे। देखा ना चाहत हमका। का करबू? जाने? हर आदमी के दिमाग उतना का नहीं। जानी हम वहीं के धरी धराई रही का रे? कुछ नहीं, जब वही वैसे यहाँ तो का करे? वैसे हाँ? दुइनो। हाँ, तो वो नहीं कहत है ना। वैसे दुइनो। घर एक वाले बात बताई, जे हमरे कहे सुने न चलिए तो भोगबो करी। जाए दे, का करे जाए दे। तो देख ली, हमका फिर जाए के है, अब वो कमवा ना भा है ना, हमार हमरे पीछे पड़ा रहे, हम कहे का करी, ना करतो ना बनते। जा, तू कुल साई लेहे रहत है। का करी? तू इतनी जूनी खेते में परा बाटे, बिना खाए पे, बिना नहाए धोए, ले पानी लाए पी ले। हाँ, पी लेत है, का करी, बहुत कमुआ है। तोहका कही तू टाइम से चला आवा करा घरे, ई खेते में जब आई जाबे त एकदम बिजी होइ जात है। अरे घर में तू, आहा तू देखत तो है, हम तो का घर में देखी हम? हम घरे सुबिया गए ही एकदम। का बतिया का है, पहले ही बतावा हमका। गंधा दी हमारी ऐसे। का ये का करती है? नीमिया देखत ना ना। अरे फालतू, अब कहाँ एका के फोरत उकरता है? अरे माइन तो। तो हमका पैसा लेता हूँ, हमका फिर जाए के है। अबे तो हाँ काम ना है भा। अरे वो कहा तहाँ करवा दे, हमरो करवा दे, अभी जाए के हमको। तो पैसा ले लो। दिन भी तू ये करत रहत है सारा दिन दूसरन के काम। का करी? छुट्टी ना लागत तो का? का बताई हम, ये कहवैया ही सोचत है। हाँ। माई का चलते फुसला ली। हाँ। आ जतना जगह जमीन यहाँ सब। हाँ, हाँ। आ बड़का भैया के एक बिटिये बा तोहरे। आ जौन आहे सब जगह जमीन अपने आटे। तो हइये आटे, का दिक्कत क्या है यहाँ तो? तो माई के चलते फुसला ली, तो हाँ। नौना अपने सबके करा ली। कहा तो ठीक ही है, लेकिन माई मान जइहें। चल। बहुत तू सेवनो कर दिया ना उनके। चला, दुइ चार दिन सेवा करबै हम, कई जान माई फुसलाइन ली, होइन जाए। हाँ, तो पहले खूब सेवा कइ लिया, तब जौन अटे कुछ होइ पाए। चला, उनका खूब हाथ गोड़ मीजब, मूड़ मीजब, झारब बांधब, कपड़ा लत्ता धोब, खाना पानी टाइम से देबै, तब तो कई जान कइन दे। सही कहत है। नाहीं त कल के जानती है, भैया के एक बिटिया है, आ पता लाग बियाह शादी कइ देहन, आ मान ल्या सब उन्हीं के दइ दिहे त का होए? उहे त कहत ही भाई, बड़का भैया के तोरे एक बिटिया बा, उन्हीं के लिख दइहे त अपने सबको का करे होए, अपने सबके दुइ दुइ बेटवा हैं, कहाँ जइहें? बात तू सही कहत है। हाँ, ले। होइ जाए इतने में? हाँ, होइ जाए, बात है 400-500। जा। चल, ठीक है। माई, हम जाते हैं। आ हो सकत हमका तनी बेर होइ जाए आवे में। जा। ठीक है। एक काम करा, लावा एका भर ले, ना हो लइ चला, नाहीं पर रहइ द्या। यहीं रहइ दे, बाद में आउब तो लइ जाबे। चला, ठीक है। चला उठा, चला। घाम होइ गया इतना तेज, दिन भर खेते में परा रहा थी। लाओ लोटो। हाँ, ओ टाइम ये आउबे, एक काम पूरा उखाड़ डउबे। चला ठीक है, आवा। चला। एक बात सुन ले हमार कान खोल के। हाँ। अबहिने जौना सेवा करब स्टार्ट कइ द्या, नाहीं त माई दइहे होइहे ना कुछ तोका बताए। चल तई खूब करी थी माई के सेवा। हाँ, सेवा करबू तबे जौना टाइम मेवा मिले। चला ठीक है। चला जल्दी। कहाँ गई माई? अहीं खटिया पे बैठी रहन, हम गए तोका पनिया लइके। तै देखा तो कहाँ है? जा। देख के तनी सेवा पानी बढ़िया शुरू कर दे आज, जैसे जानती है। ठीक है, आज सेवा खूब करबे, देखी घर में बाटी कि नाहीं। का भाई? का भाई? कहाँ गए रहू? गए रहे गाँव में घूमे रच के। हाँ। हाँ। बेटवा, एक बात कही? का माई? जेतना तू खोपड़ी पे चढ़ावत हा मेहरारू का, एक दिन न मुड़े पे हाथ धइ के रोवा तबई कह्या। माई हो। जियत रहब त देख न जाए, और मर जाब त तोहार गत होबई करे। तू परेशान ना हुआ। हाँ। हम बहुत बिगड़ा रहे आज। हाँ। बहुत समझाए ही। अब वैसा ना करिहें, अब तोहार सेवा पानी बराबर करिहें वो। तोहार देख रेख सब करिहें, कपड़ा लत्ता सब धोइहें, तोहका कौनो चीज की दिक्कत करेंगे ना, जानती का है ना? एक ठौरी तो ना हम काटे दौड़त ही, ये नहीं कि हम पागल यही काटे दौड़बे। नहीं, उनका हम मारे दौड़ रहे, तोका बताए थे। बस मारे नहीं, बस अकेले जान ला, समझ गई ये बहिने, कहीं हाँ ठीक है, अब गलती ना होए हमसे। अम्मा, ला मुड़ उड़ तेल ओल धई देई। ऐसे जे करतू तो का हमका पागल कुकुर काटे रहा का? ला बरवा रो झाड़ दी। रहा जा झारे के, हाँ, वैसे झाड़ दा, तेल ढेर के लगाओ, कपड़ा में लागत। लावा झाड़ के बांध दी, खोल दे, खोले यहाँ मार गरमत है, गाँव भर में घूमे चली गया, तू लौटत या बाई, कब से लखत आई हम। अब कतो जा जिन करा करा माई, जानती है? अरे, घरे बैठो तो ना ठीक परत। क्या बताई? अब पूरा देख रेख अब करा बराबर। हाँ, करबे, पूरा सेवा करब की। तो कह न पावे गाँव देश की जौन अटे माई सेवा ना होती है। ये होए कि बड़कऊ जौना करता है, छोटकऊ जौना कुछ ना करता है। माई हो, भाई। कुछ खाऊ हो कि नहीं? हाँ, खाए, बड़कई बनाए रही, खाए। और बार ओर बांधे के बाद गोड़ ओड़ मीजा लग जाइए। गोड़ बनाए पिराता है, जब पिराए तो मीजा, बिना पिराने ना है, कभो। संझा सवेरे खूब सेवा करा। हाँ। अच्छे से। तेलवा लगा दिए दो गोड़। कभो हनी कहा ना, कभो मूठो भी नहीं चना। का जानी लगाइए। कब के थक लगाइए? ठंडा तेल लाइके हम लगावत है। लावा लगाई दी। नहीं रहा जा, कड़ू तेल जी लगा, हम जाते ठंडा तेल लगा के लगा। जा ला, हम भाई कड़ू के है। नहीं, हम ठंडा तेल लगाउब माई की। लाइके तुरंते लगावा के लखत गया है। माई, का? हम बहुत बिगड़े हैं कि तनी के। हाँ। तू केवल हुकुम करा, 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 बस अब। अच्छा। तुरंत लेके पहुँची हैं हर चीज। ठीक है। अम्मा, का? ला तेल लो गोड़वा में लगा। नहीं, गरमत बहुत बा, वैसे दबाई दे और तेल जी लगावा, बहुत गरमत बा। हाँ, मुड़ो उड़ो तनी दबा दे तो। पूरा सेवा करिहे माई, और जौन हो सके उहो करवावा इनसे काम। भला बतावा ले। का दूसर तीसर ले, या नहीं के तो बा? वह चीज ये तो, माई। का? हम जाती बाजारे तनी सब्जी उब्जी लावे। जा। हाँ। अब बाजारे जाता है। हाँ। माई खाती का काजू बादाम और केला ओला लेता आया, तनी के खवाई दी, बहुत हल्टाई गई है, ताकत आई जाए। हाँ? और जल्दी लेके लौटे ना, वहीं रह जा। जा, ले जा, हम थोड़ के आराम करब। ले जा, धरा। ठीक है, तो हम जाते हैं। जा। बहुत नीक आ माई। नहीं, जागत है भाई। माई जाती बजारे। जा। चल, अब तो कम से कम छोटको सेवा करे लागी, भले है। हमहू का आराम होइ गया एक टाइम का, कारण अच्छी बात है। बस बाद में बाहर जी धया आवत है। कहाँ गऊ? हाँ, बाटे। खाना ले। कहत ही, चली माई सलाह करी का? चला सलाह करी जाए, कजन लिखिन दे। कहे चीज का? लागत है सोवत यहाँ है। हाँ, सोवत यहाँ, चला फुसलाई जाए इधर उनका। रख के आवा, चला आवा। पता ना माई। चला आवा, चली देखी तो। माई। का? लाओ, कहीं देना, हाँ की तोरे बताई। बहुत बढ़िया है। कहत ही? हाँ। जौन उ काजू बादाम लइके आए ही सब, ओकर सवेरे उठते मान दुइनो टाइम माई गया पीस के और दूध में खौलाए के दिया दुइनो टाइम। हाँ, ई बरत मंगाए बजरिया से। हाँ। इनका माई बहुत दुबराई गए हैं। हम कहे लेता पीस पीस 2-4 दिन दे, भले होइ चाहिए। और जौन संतरा है, संतरा के जूस दोपहरे जौन अटे दिया, बहुत कमजोरा गया है माई, का बताई। हाँ, संझा सबेरे काजू बादाम दूध में पीस के दे या दोपहरे का कहती संतरा के जूस। माई, बुरा न माने तो एक बात कही। अरे बुरा काहे कहा, नीक होए तो हाँ है, नाही तो नाही है। कहा थे? हाँ। भैया के एक्के लड़की है। हाँ। ओकर बियाह शादी के दिन अपने घरे चली जाए। हाँ। हम ई सोचत ही कि जितनी जमीनिया है, सब हमरे नाम कर दे तू। वैसे जौन अटे, कल के हियाँ माई अगर दामाद आए के रहे, तो गाँव देश का कहे, पहले बता, ताना मारे कि आए के हियाँ परा है। हम तो ई कहत ही माई हो, कि जौन जमीनिया है, पूरा हमरे नाम चला लिख द्या। और आराम से भैयो रहा, आ तू रहा, आ तोहरो सेवा पानी होए, उन्हों के सेवा पानी होए, कौनो कमी ना होए, एका मान के चला। हाँ अम्मा, भैयो का दीदी का हाथे पे लेहे रहबे, आ तोहरो खूब बढ़िया सेवा करब, आ दीदी का भैयो के सेवा होए। ठीक है, वाह। आ कौनो चीज की परेशानी होए ना, तो आज तीनों जने खूब बढ़िया हम सेवा करब, हम दू जने। जान ले, हाथे पे लेहे रहब, हाथे पे लेहे रहबे। हाँ। एक काल तक तो हमका फूटी नजरे ना चितवत रही। एमा कौनो चाल बा। अभी हमका सेवा करिहैं, दीदी के सेवा करिहैं, भैया के सेवा करिहैं। चला, तोहसे हम कमती होशियार नाई न। देखत ही तोहार चाल हम। माई, कहाँ खोइ गई है तू? कतौ नहीं। कुछ सोचे लगू का? नहीं, कुछ ना सोचे। हाँ, जान ला, जौन कुछ अगर सोचती होबू, हमरे सब के बारे में अच्छा सोचत होबू, हम जानते ही। नहीं अम्मा, बढ़िया सोचत ही हैं। और का? सोचत रही तब इतनी बेरी ना बोलिन। सेवा पानी पूरा होए, कौनो कसर थोड़ी छोड़ब माई के। माई, नौ तैयार हो तू, आओ चली। अब आज नहीं, हाँ। भियान चलब। भियान चलबू? हाँ, भियान चलब। चला, जैसे आज, जैसे भियान, का दिक्कत है? चला, कहत हियाँ भियान चले के ना, तो भियान अम्मा के लिया के चले। एक काम करा, जा नीक नीक बने के लावा, नाश्ता पानी और ले आओ माई के। हाँ, जा तो ले आओ। हाँ। माई, आराम करा, हम आवत हैं। अबे सब ना मानत। चलत ही जौन हमरे गाँव में वकील हैं, उनसे हम सलाह लेब। बिना केहू के सलाहन हम अकेल ना जाब, न लिखब। चली देखी घर आहा कि नाय, अब तो ई हमरे जोश लाग गा। यार, तू सब काम होइ जाए के बाद फोन बंद कर लेबे, कहा कि घरे पहुँचब तो मोबाइल से ट्रांसफर कर देब या केहू भेजबो ना भया। इहे सब ना अच्छा लागत यार, इतना दौड़े धूपे दूसर के करा लेते हैं वकील। हाँ, गत रहा उनके लगे। भैया। हाँ, चलो ठीक है, बात करते ही, 10 मिनट में करते ही फोन। माई प्रणाम। खुशी रहा, आज तो छुट्टी हो इतवार। हाँ, माई इतवार आ, लेकिन कम। और बताओ, सब बढ़िया है? सब बढ़िया तो बा बेटवा, एक ठो सलाह तोहसे ले आए हैं। बताओ। हमार छोटकवा पतोहिया बेटौना का कहत ह हाँ। कि भैया के एक बिटिया बा, ओकर बियाह कइ देइहैं, उ अपने घरे चली जाए। अच्छा। आ सब हमरे या, चला माई, अबहिने तू हमका सब लिख द्या, आ तोहरू सेवा करब, आ भैयो भौजी के सेवा करब। मेहररुओ बहुत सिफारिश करत यहाँ, लेकिन हमका लक्षण बेटवा नाही लागत है, एक मरे आए तोहरे लगे सलाह ले। हम कहि दे कि चलब हियाँ, चलब लिख दे। अच्छा। तो हमार फिर मन बदला तो सही है, हमा का है, लिख द्या। ठीक है। सही रहे ना? हाँ। हाँ। बाकी आपन ओकरा खुदे पता लग जाए। हाँ, चाहे सामने आइए जौन हो। सामने आ जाए। हाँ। चलब हियान तैयार रहो फिर। चला, यही के मारा आए बेटा तोहरे लगे। हाँ, बिना विश्वास। अरे यार, आ ही काम करे, बतावा का भा? पैसा ओका भेजवाए द्या, काम करवाए लेबे यार, तोहार सब की इहे ना नीक लागत। पूरा रजिस्ट्री सब तोहार कराए, दौड़े धूपे, दौड़त रहा रमाशंकर वकील के लगे, कराए पाएन है एक हफ्ता से, 1 घंटा में तोहार कराए, अब पैसा दे का, चला रखा, भेज द्या ओका। करा लेंगे काम, क्यों पैसे दे के ना राजी है। उ सब काम है अपने जौन होत ओका देना, दलाली वाला काम ना है, जौन हमार मेहनतनवा होत ओका देना। हाँ। चला कल तैयार रहुआ, हाँ, ठीक। नहाए वहाए ली। ठीक है। माई, तैयार भऊ? हाँ, तैयार भऊ। आओ, चला। चला। चला, आवा, गाड़ी मंगाए ही, अगुआ खड़ी है। चल। हाँ। माई कहाँ चली गई? पता ना कौनो चली गई। माई ना आने, नहु दू जने तैयार हो, पता नहीं कौनो गई, बैग वैग टांग के। का जाने गए होइहैं कतौ कितौ। लेकिन माई के दुअरवे रहे के चाही। का होत है? कुछ ना, नहीं, माई के हम कहे कहाँ चली गई? कहाँ गई माई? पता ना, हमसे बताओ तक ना गई, और नहु दू जने निखरे ने। सुन। छोटका। माई का तो लिया गए का? हम माई देखबे ना भाई, कहूँ तो कहूँ। तबीयत खराब रही का? तबीयत कुछ ना खराब रही। हाँ। भले तो रही माई। अहो, ए कतौ का हुई है, का करी? हो सकत है, कतौ को लगी ही घुमावे टहरावे का। खाना वाना बन गया है? हाँ, हाँ, खाना चला बन गया। खा ली। चला। थकाई लाग गए। चला अगुआ। दुल्हनिया सोई गए है का, आराम कर रहे, ले रहे है। तो लड़ी यहाँ खटिया पर उठ ना सकत है। इनका सुनाता ही ना। अरे भौजी, अरे कम से कम घरे में पहुड़ी होतू, कौन जरूरत है यहाँ बहरो पहुड़ी तो का? देखा तो आज दुआरे आज पहुड़ी बाटी। अरे यार, हमारी कट गई है। अरे चुप रहा, बोलू जी। मार हल्ला मचाए यहाँ। हल्ला मचाए अभी। आ तो आराम से उठा के तो उठ गया, हम उठ गए खुदे। हाँ, उठाए तब उठा था, देखा था टांग पसारे वाला रही बाटू भाई से। काहे कितना उतरेक करी है? बोलू जिन बूढ़ा। हाँ। का भाई होत है? जौन का हुआ उतना होए। का कहबू? पहले ही बताओ तू, का आवाज बोलती है, पहले ही बताओ तू। का बोलता है? अब तो अपने नाव सब हो गया है। हाँ, तो रहने देबू क्यों तो का? अपने अपराध पसारा है, जौन का हुआ तो दू जनी का करिए। भाई, कई के आया है, तू हम सब कुछ पूछू? तू चुप तो रहा, देखत है कितना ताव है, तू चुप रहा। ए बूढ़ा, मैं ताव जिन देखूं। नहीं, चुप रहा। चुप रहा, बोले जिन। जैसन हम कहब वैसे होए, सारा खेत बारी घर दुआर हमरे नाव हो गया है। तो रहे न देबू क्यों का? जैसे कहब वैसे चलिए दू जनी। ये करे गए रहू का लिया इनका सबके को? तू काहे परेशान है? कहा दे। परेशान हम ना हो नहीं, परेशान भी नहीं हुआ। कहा दे कितना चला पहुड़ी रहे, आई तुरंत खटिया पे लात मारे लागी। हाँ, हाँ, चुप तो रहा। कुछ नहीं, तनिक पहुड़िए। हाँ। तब आई जल्दी से हटा के खटिया में लात मारी, मोटका जान होत ये पहुड़ी गया है। के कही से? या ये छोटका। बोले ढंग बात हो रे। और का ढंग ना है, दुआरे टांग पसारे वाला रही यहाँ भाई से। देखा था कैसे बोलती है? उनके जबनिया संभारा। चुप रहा, का करे इतना बोलती है? का चुप रही? गए रही, सब लिख के आई गए हैं ना उनके नाव, तब जा उनका ताव देखत है। कमाई? अरे हमहू सबे से कुछ पूछू, हमार नाने में। है। तू चुप रहा, उनका ताव देखत है। चुप रहा। जैसे आई मारे इनका कहती है, "हे बूढ़ा, चुप रहा तू, जौन हम काबू होए अब।" तो मतलब इनके दुई जने कहे तू चली गई हुआँ, का कहती कोर्ट कचहरी सब। हाँ, सब कह दे है ही, लेकिन शांत बताओ रहा। तो ना भाई, एको आखर जाए लागी तो। शांत रहा, बताओ, शांत रहा। उड़े जा, जितना उड़त हो उड़ लिए, तब बताओ। का कह जाए, अब तो उड़बे करब, जौन करे के रहन होई गवा। उड़े जा खूब, जितना उड़त हो उतना उड़े जा, देखा तो का पावत उड़े पर। उड़े जा। हमरे की बिटिया रही तो एक मारे सब उनका लिख दूँ। नहीं। बिटिया गुने। शांत रहा, जौन कहत है वो का माना। का देखबै? तू उड़े जा। जनी आपे देखू, देखा का देखाई था, अब नतीजा देखू अब हमार। हाँ, देखाओ कि तो हम देखाओ कि तो तू देखाओ वो। उ तो देखाई थी के देखाओ। हाँ। लौटते मान तो होय का गा है, पहले ही बतावा हम कहते हमका कुछ होय ना जा, तू चुप रहा, बस बोले जिन। शांत रहा। का माई, ते कैसे हंसत गया है? शांत रहा, इनकर उहे दिमकवा देखत आई कितना उड़त ही, उड़ी लें, कुछ न, अब हम न रहाई देबे इनका। ई का भा बुढ़िया का? अब न रहाई देबे इनका, काहे? वो इनके चाल देखत रही। मतलब समझते ना, साफ साफ तो बतावा। समझेगा, समझाउब तो का हम। कब समझाऊ, बताई दे। बतावा का भा? कागज देखावा ये। कागज? कागज देखावा, असलिया कि नकलिया? एक काम करा, वकील के लगे फोन करा, ई बुढ़िया देखा का कहत या है। बात जबान सही कही बोलू, बुढ़िया बुढ़िया जिन की हूँ। बुढ़िया न का। एक दिन तोहका नाक न दरवाई ही नीचे, तो कहो, पहले वकील के लगे बहुत फोन करा। मान इनके झोला भर के लगावत है, परेशान ना हुआ। बुढ़िया इनहो कितना ना पढ़े बा। माई, तू हमसे एक आखर ना बताओ। काहे बताई तोहका? वकील साहब, का हाल है? फलाने बोलत है मनोज। अच्छा। हाँ, ई बतावा। हाँ, पूछा। जौन ये वही अपने नाम जौन अटे हम जमीनिया लिखावा घर दुअरवा गए रहे है, हाँ, हाँ। तो होई तो गा है कि नहीं गा है, का बतावा? हो गया है, मतलब हम समझे ना का था, कौनो बात? हाँ, बात हुई है। का? ले, ले बतला मेरे भैया से। वकील साहब। हाँ। नमस्कार। नमस्कार, आप कौन? अरे हम नहीं, मनोज के बड़ा भाई बोलते हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हम ई कहत है कि हाँ। का जौन इनके सब एक माई हमरे गए रही ही, सब लिख दे यहाँ इनके सब एक नाव। लिख दे हैं, हाँ, कौनो बात विवाद होता है का? बात विवाद का यार भैया, ये पहुँचते मान हियाँ जौन ते झगड़ा पुतारू होई गे बा, इनके मेहरारू कहत या कि सबके जौन ते जैसे चाहब वैसे रहे के परे, सब हमरे ना होई गया, अब हम अंगुरी पे नचाउब, सबका जैसे चाहब वैसे रखब, ई सब। और माई हमरे कैसे हमरे बिना पूछे गई जौन ते लिख दी। कतौ कुछ ना लिखा है, चूतिया यहाँ दस्तखत करें, उनका कतौ कुछ पता है कहाँ करे हैं? हाँ। कैसे मतलब? हाँ, हाँ। हमहिन माई क बताए, ऐसे बहुत होता है ना, देखत ही लिखा लेता है सब आजकल, हाँ। पूछता ना है महतारी बाप का। हाँ भैया, हाँ, सही है। उहे माई क दिमाग दिन हम कहे, ऐसे देख ले, अगर सही सिस्टम रहे, फिर बाद में होइए, नहीं तो चार दिन में सामने आइए। अब अहिने शुरू कर देना है। अरे भैया, पहुँचते मान सबे। अरे हम दुआरे लेटी रहे, मार आई खटिया पे लात ओत मारे लगी, तो मोटका भैंसियऊ। हमार औरत लेटी रही तो ओकर लात मार के खटिया पर से उठाई ही। अरे वैसे भाई हम तो हाल जो ना रहन, बदतमीज, हाँ वैसे होए। हाँ। कुछ ना भा, ना परेशान ना हो, कहता माता जी चाहिए तो उनके घरों में न रहा देंगे, कागज हम एक और तैयार कर देब, रहा न। हाँ? नहीं तो बस ठीक है, सही कहा था, सही कहा था। कागज बना है, सब सिर्फ साइन कर, घरे में न रह पाएंगे, दे दिए भैया, आई घरा कहा। चला उतर, चला उतर, आ गया है का घरा? घरा, हाँ, आए तो आधा घंटा हो गया। हाँ, तो आ जा, आ जा, जल्दी आवा वकील साहब, आवा, हाँ। आवा, इनका समझा दे, आवा। हाँ, ना ले, रखा। अब इनके का होई? का होए? का उ हमका बिसर गया था, है बुढ़िया, बैठी रहो। ए माई। आज हम लिख दे ए तो। माई, माई, हमसे गलती हो गई रे। हाय, माई, गलती हो गई। गलती हो गई। हट, छोड़ दो, हट जा। ना रहा जाए बहन का। माई। हम ना जाने। साथे इतनी बड़ी गद्दारी। ए, जो हमार सबे कहा, हमहू तो हमरो हिस्सा ना रहा हो, हैं? अरे हमार हिस्सा ना रहा, हम पूछत है। भैया, हमार गलती नहीं, कौन जी धरा? हटा। नहीं, नहीं, गलती है, नहीं, नहीं। नहीं, जौन नहीं रहे, जब हम का, हम तोरे पूछा। कतई नहीं। नहीं, हमार सब के नहीं, कहे हम चलते हैं, आखिर पट्टी हाँ, तो पट्टी बांधे, हाँ, तू पट्टी बांधे रहा। हम कहा तही का भैया, हमरे की बिटिया रही, एक मर गया, माई कुछ लिया के लिखावे का? अरे, हमका थोड़ी जौन नहीं, नहीं, कहे बहक गए या हाँ, हम कहा तही हमका जनते, हम क्यों हिस्सा लेके का करे, तू ही बताओ माई। प्रेम से कहो तो सब लाई लेते हैं यार। देख तो हाँ, बोले कि तू भाई है, मेहरारू कहे जौन तो भाई, जौन साथे इतनी बड़ी गद्दारी करता है। अरे भैया, हमसे गलती हुई है, नहीं, नहीं, इनकर मेहरारू आग नाय डारत रही, हमका ठंडा तेल लइके आए, काजू बादाम, तो का ये सब पागल यही दिमाग नाय ने हमरे? नया तेल लइके आए, माइक लगावे, कड़ू तो कहीं का लग जा, कड़ू तेल माई न लगी, ठंडा तेल लगाई है। तबे हम परख ली। माई, अब इनके सब हमका विश्वास भरोसा ना है ना। हाँ, मारू दिमाग खराब। नमस्ते। आओ भैया। ना जानत रहे बुढ़िया तना ऐसे करे। तो सब सारी गलती तोहरे अटे। हमका लेकिन सब पता रहा, माई क बताए, हमका आजकल ऐसा होता है ना। मिली तब गए। हर महीने में बीसन केस तो आवत है, सब चाहत हाँ खड़प ली महतारी बाप। अरे यार, हम भाई ही, हमारे इतना नहीं लखी से। भैया, अब इतना ये हलबुला रहन, कहाँ दस्तखत करे, कुछ पता है तोहका? अब ते मान शुरू ड्रामा। मतलब तोहसी माई पहले न मिली रही? हाँ, माई क बताए रहे, लेकिन हमका लाग कि एक आध महीना लागे भाई, ई सब इनका उतिरान। तो तुरंत उतिराव शुरू कर अरे भैया, ये हमसी माई एको आखर ना चर्चा की ही, हाँ? हमरा सलाह ले लीन त का चर्चा करी? नहीं, भले की हूँ, इनसी सलाह ली हूँ, ले लेती ना तो होई न पावत ई सब। हाँ। ए माई, जौन होई हम गलती मानते ही, गलती मानते ही हम। तू अपन मेहरारू ले लेने का हम हाथ जोड़ते हैं। भैया। हम, ना, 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 तोहार विश्वास पात्र हइये ना तू। अरे, एक भाई के साथे जगह जमीन बरे इतना बड़ा छल करता है हो। कान से लगा तो लग चली जाए जगह जमीन, ये रहा तो अरे, हम कुछ ना करे यार, बस नहीं जौन कुछ करे यहाँ करे। हाँ, तो के यहाँ तो उनका लग जा, जहाँ वो सुखी रहा। हमारे बड़का भाई ये गलती मान नहीं, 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 नहीं। ना करबे काम। कतई नहीं। अम्मा रहा दिया, हम नहीं से ना काम करब। हे माई, मान जा, गलती होई, कहा तही गलती होई, अब ना होई गलती। बड़का भैया माना अब गलती। अरे, का छुअत है रे? इनके हम काहे मार के जान लिया। का तू अन्न नाई खाते? खोपड़ी में तोहरे खून ना ना। अच्छा, ये बतावा। पानी भरा बा। अच्छा, ये बतावा, हम तो कबो कुछ कहे है? पहले ही बतावा, ये नहीं जौन कहीं तनी के मऊ बहके मार के भैया जानता। देख ले भैया, रहा जा, कहाँ जा, पहले ही बतावा। हम एक बात जाए था, माई, इनके साथे अब बिल्कुल ना ठीक है, इनका अब अलग कइ द्या। तू जा, जा अपन अपन बनवा खा, सब कुछ करा, उसी मतलब हमरे सब साथे अरे भैया, राशन पानी कहाँ पाऊ? हाँ, शांति रहा। राशन पानी। वकील साहब बात करता है यार, ये के दिमाग लगावा रहा। अच्छा। मेहरारू के बहुत होशियार के हैं। हर मैटर में। अरे यार, ये भियान जहर माहुर खिया दे हमका सब एक तो। होता है, ऐसा होता है भाई, बहुत। कतई ना भाई, हम तोर साथ ना रह पाऊ। फाइनल है। लेकिन हम तोहरे सब खाते अरे राशन फाइनल है, कुछ ना, जा, जा अपन लेके आवा। अपन अलग है। जा। चला नैहरे से सब राशन पानी बांध के ले आओ। कई दिन तो नैहरे हाँ, जा नैहरे, जा नैहरे जा। ना जौन कहीं, कतई ना विश्वास पात्र है जे ना। नैहरे वाले और केहू पूरा कर देन कि नहीं करे? करे, करे जाए। चला, चला नैहरे से हम सब जा, नैहरे वाले साथ नहीं है, हम कहते ही। जा, अबे बहुत ताव है। जाई देखी तो थोड़ बहुत राशन पानी। फालतू बोलू जिन, एका जान ली। नजर चितवा जा, कितनी दूर तक चितवा थी। का विश्वास भरोसा करबू इनका? देखा भी जब सुधर जी है तब तो बात अलग गया भैया। सही है कि ना? बहुत अच्छा कहा जान ला वकील साहब, आप जौन जान ला एकदम। माई तुरंत कम आई। एक मारा हम कहे कि हम वकील से सलाह ले ले, काहे ना हो कितना हमरे दिमाग नहीं ना, और तोसे सबसे पर ना बताए कि गौजा बाउजा ही हो लागे, गड़बड़ाई जाए मामला, हम अपन चुप्पे से। चला फिर खा पी के आए हम। चला भैया, चला। चला ठीक है, चल माई।